केशराम, ए केशराम, चुपचाप यहाँ से चलो और प्रिंसिपल सर के पास। तुम लोग यहाँ पढ़ाई नहीं करने आते हो, यहाँ नौटंकी और ड्रामा करने आते हो। नाई सर, आज हम नाई जीबे। आज हम ई बनवरिया कहियन पटक पटक के ना मारेन तो हमरो नाम कलुआ उर्फ केशराम नाही। सारे कलुआ, ज्यादा हो रहा है। हमें मरबे करीबा करेठवा, तो हम तैका छोड़ देबे? ते मार के देखा, अब हम तमहू के नाई छोड़ब। तने का समझे हस ते हमें मरबे? ले सारे नहीं ते। सारे ते हमें मारे सब, तहू के ना छोड़ी हम। ले सारे नहीं के। हमें बनवरिया मार दिए सा। हो गया तुम लोगों का बहुत ड्रामा। अब चुपचाप चलो प्रिंसिपल सर के पास और अपने माता पिता को बुला के लेके आना। सर, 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 माता पिता? अरे सर, हम सभे तो मजाक करत रहन। कलुआ तो हमार जिगरी भाई होए, हम सभे का करे लड़ाई करत रहन। सही कहेस भैया, हम लोग तो भाई भाई होई, हम लोग का करे लड़ाई करत रहन? चिंकिया पिंकिया के हम लोग कहाँ जानी। कितने चालाक हो तुम लोग, माता पिता का नाम आया तो भाई भाई हैं। तो ठीक है, तुम लोग ना बुलाओ अपने माता पिता को, हम तुम्हारे घर पे जाके शिकायत करके आएंगे कि आपके बच्चे ऐसे स्कूल में आके लौंडियाबाजी करते हैं।